अइसन है, प्यार करे बाद में, पहिले 1000 के चालान भरो। का, 1000 के चालान? हाँ हाँ, 1000 का चालान, जल्दी करो, समय नहीं है हमारे पास। कौने चीज का चालनवा काटे है साहब, एकर तो बतावा जाए। अरे, बिना हेलमेट के ड्राइविंग करते हो, पूछते हो चालान किस बात का है? लेकिन साहब, ई तो फोर व्हीलर हुए, टू व्हीलर पे हेलमेट जरूरी हुए। अच्छा, तो हमसे साँड़ पट्टी। तो अच्छा, ये बताओ, आपका सीट बेल्ट कहाँ है? 5000 जुर्माना लाइए। साहेब, सीट तो अबहिन हम लगवाए ना पाए हैं, लेकिन बेल्ट लगाए हैं। ज्यादा साँड़ पट्टी करोगे ना, तो मैं पैंट उतार कर मारूंगा। चुलबुल पांडे नाम है मेरा। साहेब, तो गलती एहमा हमार है, तो आपका पैंट उतारे का जरूरत है? लगता है तुम ऐसे नहीं मानोगे, तुम्हारा लंबा चालान काटना पड़ेगा। चलो, नाम बताओ अपना। हमार नाम है सुखे। और बाप का नाम? दिलेर सिंह। और उनके बाप का नाम? शमशेर सिंह। हमरे दादा बाबा केहू डरात ना है साहेब। अच्छा, तो पुलिस से भी नहीं डरते हैं? पुलिस से तो अच्छे अच्छे डरते हैं। पुलिस से तो ना बताए पाइब साहेब, लेकिन कुत्ता से बहुत डरात हैं। चलो फिर चलते हैं, मिलेंगे कोर्ट में। हल्के में ले रहे हैं जो आप, हल्के में ले रहे हैं हमें। नाम हमारा चुलबुल पांडे है। हल्के में ले रहे हैं हमें, नाम हमारा है कलुआ, कल्लू। नाव बताए ना सुखे का, कोर्ट में मिलिहैं सुखे, हमें का परी है यार। सुनो सुनो, अगर आप अपने आशिक के लिए व्रत नहीं रखते हैं, फिर भी वो तंदुरुस्त है, तो यकीन मानिए कि कोई ना कोई उसके लिए जरूर व्रत रखती होगी। का रे कलुआ, वही दिना तही कहत रहे, जहाँ एक बार धोखा मिल जाए, वहाँ दोबारा ना जाए के चाही। अरे तो का करबो, ससुराल तो जाही के परत है। कल्लू, तू हो एक नंबर का निठल्ला। ऐसे जब 10 में पढ़त रहे तो जब मैं तुमका प्रपोज किए तो तू कहत हो कि मुझे अभी पढ़ना है, मुझे अपना करियर बनाना है, मेरे कुछ सपने हैं, उसे पूरा करना है। लेकिन देखी थे 3 साल से ये गोबर ढोवत ही। तोहरे केतना कमीना अगर एकदम सीधा पिसान लइके खोजा जाए ना, तबो न मिलिहैं। देखो फुलगेना, मेरे पास मेरे दोस्त के जैसा कार नहीं है, फिर भी मैं तुम्हें पलकों पे बिठाकर घुमाऊंगा। उसके जैसा मेरे बड़ा घर नहीं है, फिर भी मैं तुमको दिल में रखूंगा। उसके जितना पैसा नहीं है मेरे, लेकिन मैं मजदूरी करके तुम्हें खिलाऊंगा। और क्या चाहिए तुम्हें फुलगेना? रहै दो कल्लू, तोहार इतना बात सुन के हमारा दिल भर आए। एक काम करो, तू अपने दोस्तवा के नंबर हमें दे दियो। इतना घंघोर बेइज्जती! आज तक मेरा इतना अपमान नहीं हुआ है जितना तुम कर रही हो। अच्छा, जब भी भवा है, इससे 100 गुना ज्यादा हुआ है। फुलगेना, एका तू कहाँ भुलात हो कि हम तुमसे बचपन से प्यार करत रहे? हमरे कौनो रिश्तेदार आवत रहे तो हमें 10 रुपया देत रहिन, तो हम ओमन से 5 रुपया तोहार हिस्सा लगावत रहेन है। गरीब हई लेकिन गलीज ना हई। तोहार कुल नीक लागत है, लेकिन तू दारू पिए लागे भई है, ना नीक लागत है। मजबूरी में पिए लागे हैं फुलगेना हम। मजबूरी? कैसन मजबूरी? मजबूरियों में केहू भला शराब पियत है? दारू पिए कौन मजबूरी? ओ फुलगेना, हमरे खांसी बहुत आवत रहत, बड़के बप्पा से कहे, मैं कहिन ले एक शीशी पी ले, खांसी चली जाई। अच्छा अच्छा, दारू पिए खांसी जात है, हम्मे चूतिया बनावत है। इहे बतिया हमहू कहे थे, हमरे बड़के बप्पा कहाथिन, यही चक्कर में 2 बीघा जमीन चली गई और तू खांसी कहत हो। तोहरे पूरी खानदान चरसी है ये है। तब्बे हम दारू क हाथ लगाए न, नहीं तो हम हाथ ना लगावत रहेन। तू अपने अम्मा से कहा कि हमार तोहार लगनिया बिछड़वाई दे। हम कहत रहेन अपने अम्मा से, लेकिन हमारे अम्मा एक बात से पीछे हटत हिन। कहत हिन, "कलुआ इतना करिया है, तोहरे लड़के बच्चे करिया करिया होइहैं।" ये गलत है, बिल्कुल गलत है। साउथ फिल्म देखा करो, बाप इतना करिया रहत है, बिटिया बेटवा कितना गोरहर गोरहर रहत हिन। दूर काहे जात हो? अपने ले लो, देखो तोहरी अम्मा कैसे है, चुड़ैली अस करिया करिया, तू कितना खूबसूरत है। अपने दादा के देखो, नहाए धोए के कुर्ता जब पहिनत हिन, जैसे लागत है बतासा में चिउटा घुसा है, अम्मू जैसे गोबरे के छुअत। गैया जैसन चाल, और बैल जैसन बुद्धि, और भतीजा जैसन चाल। और मारब मुँहा होइ जाई लाल। ई का फुलगेना, तू अपने बबुआ खान लकड़बग्घा अस आवाज निकालत हियो? अउ जौन तोहर भैवा है कुत्तवा का पिल्लवा। कुत्तवा का पिल्लवा का नाम न लेव, ओकर बाप यहाँ खड़ा है। अरे काका, काका तू यहाँ कब आयो? वह जब तू गनमा गावत रहे हो। तो नीक लाग होए तो और सुनाई। हो ले ये सेंट लगा महकौआ राजा जी। चुप, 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 तो बहुत बड़ा कमीना है। अरे काका, तुहरे चक्कर में हमार भैंस भाग गए। तुम साले हमारे लड़की को भैंस बोलते हो? ए नाई, हमार भैंसिया कहूँ भाग गए काका। अरे आई गए, आई गए। पूरा खानदान में बैल बुद्धि है का? भागो काका, भैंस बहुत मरकही है। अरे बाप रे दादा, बचाओ, मार डारिस है। अरे बाप रे बाप, मार डारिस रे। अरे काका, हव कि निपट गयो। ले, ये गवैया रहे, जानत रहे कल्लू से आज तक जे पंगा लिए है, सही सलामत ना रह पाए है, लेकिन तब वो पंगा लिए चला आए। हेलो फुलगेना। तू दहिजरू के पूत का करे हमरे फोन किहा है? ये पहले हमार बात तो सुन ले। अरे फुलगेना, तोहरे बप्पा दारू पी के यहीं रस्तवा में पड़े हैं। हमें तू बेवड़ा कहत रहे, वही है, देखा पी के टुन्न होई के यहीं पड़े हैं, एकदम रोडवा बीचों बीच। हम आई थे यही लागे। का करी भैया बहिनी लोगन, कुल देखे के पड़त है। आ जौन है यार फुलगेना के रिसियाइबो ना जरूरी रहा यार, इनके बाप का दवाइयो जरूरी रहा। यही नाते हमरे दुई भैंस रही, लेकिन हम मरकहिया वाली लाए रही। कल्लू से पंगा लेना खेल नहीं है बच्चों का, कल्लू से पंगा लेना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। तो हंसो ना, वीडियो देखो, लाइक करो और शेयर करो। हाँ, ई वीडियो आप सबके मनोरंजन के लिए बना है। ई वीडियो का वास्तविकता से कोनो तात्पर्य ना है। और हाँ, जे जे ई वीडियो पे नया नया हुए, वो जौन है हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर से जरूर करे, ताकि हमरे लोग के अगली वीडियो आपके पास तुरंत पहुंच जाए। हाँ, हाँ, जरूर, काहे ना भैया बहिनी लोगन। और आप सभी एक बात जरूर याद करें, हमरे चैनल का नाम होय निशा कार्टून चैनल। हाँ, हाँ, भैया बहिनी लोगन, अगर आप सब सब्सक्राइब करिए तो अगला वीडियो आप सबका सर्र से मिल जाई देखे का। धन्यवाद।